छूटत पसीना गर्मी होला, राजा जाए बाजार ले ले आए कोका कोला, राजा जाए बाजार ले ले आए कोका कोला। राजा छूटत पसीना गर्मी होला हो, राजा जाए बाजार ले ले आए कोका कोला हो। अरे कोको कोला का मारो गोली, जा वहीं रखा हुई माठा, मिलाए लो चीनी और चाहे नमक, वह लो पी। तोहरे कोको कोला से लाख गुना बढ़िया रही, ठीक है वो? हाँ, हाँ, तोहरे कमाई में तो आटी नाहीं, तब तू कहबे करबो कि जा वहीं माठा ले ले, चीनी मिलाए ले, चाहे नमक मिलाए ले, कोको कोला हो जाई, कहो माठी माठा। बंदर का जाने अदरक के स्वाद। तू बहुत होनहार नहीं हो, तुझसे बड़ा वैज्ञानिक तो ये पूरे इलाका में है नहीं, तू ही खाली एक जानकार हो कि माठा बहुत फायदा करत है, ठीक है? और दुनिया जौन है पियत है कोको कोला और स्प्राइट और थम्स अप, माजा और लेमन, पता नहीं का का कुल आवत है। और तो सब चूतिया होता है ना, करोड़ों का व्यापार होता है दिन भर में। और तुम्हें लागत है कि कुल फर्जी है, सब बेकार है, तोहरे लिए माठा नियामत है, तुही पी लियो, मर जाओ, धस जाओ। ए देखो, मूड तो खराब ना करो भाई, सही चीज है। अब तोहरे नाई दिमाग में बैठा तो चलो कौनो बात नहीं है। कोको कोला वोला बहुत बेकार चीज है, बहुत नुकसान करत है। ओ हो हो हो, कमाई में ना आटे तो नुकसान करत है, ठीक है? ये नहीं कहता कि सारा पैसा नानी के पीछे उड़ाए देहन, लुटाए देहन। तो हमें कहा तो कोका कोला बेकार चीज है, नुकसान करत है। कहो बाबू लोग, तोहरे ही तो बताओ, इतना ट्रेंडिंग में सॉन्ग चलत है, गाना इतना ट्रेंड करत है, बिना कोको कोलावा नीके रहे, इतना गनवा चलत है। कुछ खासियत हुई तब तो सबे ले ले अइहैं एको कोको कोला, ले ले अइहैं एको कोको कोला करत है। अरे, ई दुनिया हो, एकरे पीछे ना चलो। एक आदमी अगर जो पैंट फटा पहिर के चल दे, तो सब जनिहे कि फैशन, वो फैशन आई है, सबे फाट फाट पहिन के घूमे लागत हैं, ठीक है? आपन काम देखा, दुनिया के चक्कर में ना पड़ा। ओ हो हो, ओ हो हो, तू ही एक ठो हो खाली होशियार ये इलाका में। तोहरे इतना बड़ा वैज्ञानिक आज तक धरती पर पैदा ना हुआ, हमें लागत है। तुहे तो भेजे के चाही जौन है मंगल ग्रह पे हियाँ। तू जाए के पता लगा लेबो मंगल ग्रह पे का का है। अरे, अब इतनो बड़ा जानकार और वैज्ञानिक नाहीं हन, लेकिन अब कुछ चीजें तो जानित है खाए पिए के बारे में कि का ठीक है, का बेकार है, कैसे कौन फायदा है। तोहरे कोको कोलवा से बढ़िया ना, दू ठो नेबू ऐसे निचोड़ के पानी में नमक डार के पी लियो ना, तो यह गर्मी में ही वैसे ज्यादा फायदा कुछ है ही नहीं है। कोको कोला हो, चाहे थम्स अप हो, चाहे तोहार पेप्सी हो, चाहे वो स्प्राइट हो, चाहे जवन हो ना, वो में लागी ना नेबुआ में आज के गर्मी में ही है। यही लिए हम तुहा कुछ कहित नहीं, तुहसे कुछ कहे लायक हइये नहीं है। तुहसे अगर कुछ कह दियो ना, चवन्नी चीज कह दियो, तो तोहरे आग लागत है, जर जात है। और यही बात पे आज हम खाना वाना ना बनाइब, जाइत है तान के सोइब, चाहे खाओ चाहे भूखे रहो। हाय रे बाबा, आज वही दिन अगर भौरी ओरी लगावे के परी का साला लागत है। भौरी लगाओ चाहे भूखन मरो, हम चलन सोवे।